बहिनी, हमार तो जीव कचाई गा बाटे ये घर से। यह मना कहा थे कब्बो कब्बो कि घर दुआर छोड़ छाड़ के ऐसन जगह ही चली जाई ना कि केहू हेरे हम्मे ना पावे। मने आपइ लोग बताओ, ई बिहान पंचमी हुए, दुनिया भर के नात बात अइहैं घरे जुटिहैं, खाना पीना बनावे के रही, कुल बड़ा काम रही एकदम से। और मोटका जिज्जी आपन सपर कहिया बैग सैग लादि कहिया मूड़े पहिया चल दी नैहरे, उन्हें तो कोनो मतलब नहीं बाटे कि नाती बात अइहैं तो काव खइहैं, काव पीहैं, कैसे सेवा सत्कार होई उनके। अकेले मने हम काव काव करबे? मने बताओ, हमरे ना नैहर बाटे, हमरे नाई भाई भौजाई बाटी, हमरे नाई अम्मा पापा हैं, लेकिन हम नाई जाइत बाटे। सोचित बाटे कि हमहू चली जाबे तो घर के देखी, बूढ़ा और ननदो अकेले परेशान होइ जइहैं, दुनिया भर के नात बात आवत है अपने हियाँ। अरे ये भाभी, काहे इतना उबत हू, काहे परेशान होत बाटू? हम हई ना, अब बड़की दीदी आइन जाती बाटे, आज आई जाई, और वो काम धाम कराइयो। मोटिका भौजी के रहे ना रहे कौनो मतलब नाई निकलता है, ठीक है? जात ही उन्हें जाए दियो, गोदाहे से मोटान बाटी, ना कौनो काम कर पावे, ना कौनो काज कर पावे, खाली घर बैठ के हुकुम चलावे तो सुन के हमार दहिया जात है जरी। ऐसे बढ़िया चली जाती, उन्हें जाए दियो। अरे ए बहिनी, उबब काहे कहिया, परेशान काहे नाई होबो हो? मने बताओ, 4 साल से नाई कौनो तर त्योहार पहिया अपने नैहरे अपने अम्मा बाबू से ना हम मिले नाई गए बाटी, जान पाई है? तो उबब काहे कहिया? और कौनो तर त्योहार पड़े तो देखी तो दुई के दोनों जनी, कब्बो वही गई है, कब्बो वही गई है। अरे हमरो नंबर तो कब्बो आवे चाही कि हाँ ललिका तुहू जाओ टहर घूम आओ। अरे ए ननदो, मानो चाहे ना मानो बहिनी, जियरा अंदरवा से ना हमरो छटपटात है। हमरो बड़ी मन कहत है कि जाई हमहू नैहरवा आपन घूम आई। अरे हमरे अम्मा बाबू हमें अनाथ के नाई नाई है भेज दीन ना कि हाँ जाओ बिटिया, तुम्हें अपने नैहरे से ना अपने घर से कोनो मतलब नाई बाटे अब। अरे वनहु लोग के मोह लागत है, हमरो मोह लागत है, लेकिन तो कुल आपन हम एकदम से ना कुर्बान कइके बूढ़ा के सेवा करे में खाली खाल लगाई देत है, लेकिन फिर भी बूढ़ा हमार तनिको इज्जत करती नाई है। मेर जैसे कुकुर का दुरदुरावत ही, वैसे दुरदुराई देत ही। अरे ये भाभी, भगवान के घर दियर बा, अंधियर नाई। एक ना एक दिन तोहरो दुख तकलीफवा देखिहैं, और वही लागे ई कुलिया सही कइ दिहैं। अबहीं लाओ कमवा कजवा कइ लिया जाए, दीदी अउते होई, उनके दो ठो लड़के बाटे, जान पाई है, आपन जौन बन गए हुए, तौन लाओ अंदरवा रखिया, ये जौन ना बना हुआ, लाओ भर्रा बनाइ लिया जाए, जानियो। एक बात और बताई बच्ची तुमसे, मोटका जिज्जी बिना अम्मा से पूछे तैयार होइके बैठी बाटी और बिना अम्मा से ना पूछे जाए कहिया सलकट गाँठ लिए बाटी। अब्बे जब जान पइहें देखिहें यो नहीं, तो अब्बे उनके खटिया खड़ी होई खटिया। अरे तब तो अब्बे मजा आई देखे महिया, अब्बे होई तमाशा। अम्मा तो यह बाती से ना खुन्नस खाते ही कि घर महिया अगर जो कौनो काम करे को तो बिना हमसे पूछे करो ना, और बिना उनसे पूछे ही जाए कहिया ये प्लान बनाए लिए बाटी, तो अब्बे इनके प्लान के थोड़ो इनका प्लान बन जाई। हा, हा, हा। तो भैया बाबू बहिनी, आप लोग के वीडियो कैसा लागत बाटे, कमेंट करके बताई दिया जाए, चैनल सब्सक्राइब कर दिया जाए। एक सब्सक्राइब करे से ना आपको कुछ नहीं जाए। हाँ, हमें थोड़ी सा सपोर्ट मिली, मोटिवेट मिली और अच्छा अच्छा वीडियो हम लेके आए। तो प्लीज भैया सब्सक्राइब कर दिया जाए, लाइक के बटन दबाई दिया जाए। अरे, ई इतना सज सपर कहिया, ई मूड़े पहिया बैग लाद कहिया कौनी ओर जात बाटियो? आय, गौना तोहार बाटे कि जौन तक को आखिर पूछियो ना जाचियो, कहाँ प्लान बनाई ले बाटी जाके, हैं? कहाँ चल दियो बाटे तू? और इतना कुल्ले चीज बिट्ठे लादे बाटी हुई, कौनो चोर चकार मिली ना, मारी कहिया कौनो खंतेलम फेंक कहिया और छोड़ ले पूरा। एक बात का ध्यान रखे रहो। अरे अम्मा, वो भैया भाभी हमरे बम्बई से ना आए बाटे, पंचमी हुए, और यही नाते हम कहन चली अम्मा से ना मिल भेटाए आई, अपने भैया भाभी से ना मिल भेटाए आई, और पंचमियो मनाए लिए भाई अम्मा के यहाँ अपने। यही वजह सोच कहिया अब तू घरा रहियो नहीं, तो हम कहन का पूछी जाची, आई गई बाटे तो अब पूछी लीत बाटे। भौजी नहीं के भतारी काटो, अगर जो हम घरा नाई रहन रहा, तो केहू कहिया भेज के हमें बुलवाए नहीं सकत रहियो, एक आखिर पूछ नहीं सकत रहियो। अब्बे बिना केहू के बताए सताए जात बाटियो, कुछ होई जाए रास्ता वास्ता वहिया, तो के जिम्मेदार होई आए? तोरे माई दादा हमरे खिया तो बियाहे बाटिन तू है, हमरे ऊपर तो कलंकवा लागी। देखो बच्ची, देखो, देखो, कहानी शुरू होई गया बाटे। तनी सा चलो, अपनहु सब बाहर में देखा जाए, तनी तो देख कहिया अब्बे चले आवा दी तुरंत। आओ देखा जाए, का हुआ बाटे, बूढ़ा ओन्ने कैसे रियलत बाटी। अरे हाँ भौजी, सही तो कहत बाटू, लेकिन सुनत नाई बाटू अम्मा कहिया बोलिया, जौन मेर गुस्सा करे बाटी, जौन मेर गुस्सान बाटी कि आज मोटका भौजी कहिया तो खाल खबर ना रही। और तै निरहुआ, तै एको चक्कर ना पूछ सकत रहे कि हाँ, कहाँ जाए के बाटे, कहाँ नाई जाए के बाटे। दुई के दुनो जने एकदम बौराई गए हो, अपने मन के होई गए बाटे। अगर अपने मन के करे हो ना, तो बाट वाट कहिया अलगे हो जाए, किनारे यही लागी ना, ठीक है? फिर ओकरे बाद जहाँ मर्जी कही तहाँ आयो, जहाँ मर्जी कही तहाँ घूमे जायो, हमसे कौनो मतलब ना रही। मने बताओ, यस मन बढ़ गया बाटे ये लोग कहिया कि बिना पूछे जाचे ही अपने प्लान बनाई ले जाए कहिया। अरे अम्मा, एमे हम का कह सकी थे? तू ही बताओ तो, हमारे एकदम से जीव खाए रही, चलो अम्मा खिया लेके चलो, अम्मा खिया लेके। हम कहन आई जाइए, अम्मा से ना पूछ लेबे, तब ओकरे बाद लेके चलबे, लेकिन तो ये माने तब ना, यानी कि आगे हमारे चला थे। अरे बहलऊ, मर्द हो तू एकर, ठीक है, मेहरारू तोहार होई, और तोहार नाई चली तो केकर चली? एक बात हम्मे तनी सा एका बताओ, अगर जो होई गहो ऐसा मेहर मऊगा, मेहरारू गुलाम, तो जवन जेरा खाए तवन कर, हम तोहे का आखिर ना बोले जाबे, ठीक है? अरे ये अम्मा, जाए दो जीजी कहिया चली जाए दो, भाभी बन के आए बाटी इतनी दूर से ना, बम्बई से ना, भैया इनके आए बाटे इतना दिन बाद, जइहे थोड़े के मिल भेटाई। के जाए बाटे, चुप मार के यहीं पड़ी बाटे खाली खाल। अरे तो उनके भाई भौजाई वह लायक नहीं बाटिन कि हाँ इनके सेवा सत्कार कर सके। जाती वही चार गारी चार फटकार बावती और चुप मार के बिलुक्का चुरा के चली आवती। तो कौन मुँह लेके दिए हुए? अम्मा एका बताओ। अरे हाँ, हाँ, तोहरे भैया भाभी तोहे आरती के लेके सोने के थरिया लेके पूजत है तोहे। दिनों रात तोहर आरती उतारत है। बहुत बड़की बनी बाटी इनके भैया भाभी, इनके भैया भाभी। अरे तो जाओ ना अब, जाओ, का दांत चियारे यहाँ दोनों जने खड़ा बाटे हो। जाओ, जब जाही का प्लान बनाए लिया हो, तो जाओ, जाओ, चुप्पे मारी कहिया। पंचमी बिहान हुए, और परसों अगर जो ना दिखाई पड़े घरे ना, तो एक बात एका जान लियो, हमेशा, हमेशा के लिए तोरे दुई के दोनों जने के लिए दरवाजा बंद हो जाई। एका अपने दिमागे में बैठाए के जाए वहाँ से। अरे ये अम्मा, ते काहे इतना गुस्साए के बोलत बाटे? मने हम तोरे बेटवा तो हुई, तोरे पतोह तो हुए, हाँ? इतना मानत जानत रहते करते हैं, लेकिन आज ते काहे इन्हें के गुस्सात बाटे, काहे इन्हें के बोलत है? अरे तो इन्हें मानी जानी था, इन्हें बहुत मानी था, हम तो कहीं हमरे मूड़े पे चढ़ी है। आज ये हमसे बिना पूछे जाती, बिहान ये दइहैं, बिहान वो दइहैं, हमार कौन इज्जत रह जाई? ये का बताओ तो हमें? अरे अम्मा, काव कही, अब गलती हुई गई हमसे, ये चक्कर माफ करो। आज के बाद बिना पूछे ना बहरवा कदमवा नहीं रखब घर के, इहो जान लियो तू, ये चक्कर माफ करो हम अम्मा। अरे ई लियो ननदो, कुलिया शांत होई गए, अम्मा मान गई, ओकरे बाद मोटको जिज्जी माफी मांग ली। हम तो सोचे रहन तांडव होई, लाठी निकरी, गुम्मा निकरी, लेकिन हियाँ तो पता लगा कुल एकदम से ना समगम होई गवा बाटे। जवन सोच के हियाँ मजा लिए आए, वो मजा ना नहीं मिला। चलो बच्ची, चलो अपने सब खाना पीना बनावा जाए, नहीं वहू खत्ते पे बवाल होई, जो अपने सबके ऊपर बूढ़ा गुस्साई गई, तो इनके गुस्सा पूरा अपने सबके ऊपर झाड़ दी है। हाँ हो भाभी, सही कहत बाटू। चुप्पे मार, चलो अपने से अपन काम करा जाए, ये लोग कहीं अपन काम करे दियो। का करे के बाटे, जाए जहाँ मर्जी करे तहाँ जाए। हैं? और तोहन रे, तोहन का कुसुर पुसुर लगाए बाटे एकदम से? खाना बनाओ तो खाना बनबे बाटे। आवत बा बिटिया हमार अब्बे, अगर जो दाना पानी समय से ना पाइस ना, तो पिनोइला के तोहरे लोग का हुरमतिया बिगाड़ा हमें का जान रखे रहो। अरे, अरे, कुछ नहीं अम्मा, बस ऐसे देखे चली आवा, अगर का चिल्ल गोहार मचा बाटे। जावा जत बा, खाना बनी के, बनी के बा खाना। अरे तो अब जाओ तोहरे सब ना हिया कि आरती उतारी दोस्त के थरिया लइके हम। मुँह ताकत बाटे खड़ाई के जाओ, नहीं बस छूट जाई ना तो ओइला के पैदल ही भाजो उतना दूर। समझ पाए हो? एक तो इतना टाइम यहीं बेकार होई गया बाटे। ये चीज अगर जो पहले पूछ लेवती तो का तुम्हें अम्मा ना कह दिए होई? जाओ अब जाओ, जाओ भर्रा जाओ यहाँ से जाओ। अम्मा तनी सा उ गोर्रवा से बचाए के ना, बताए के नाई जावा जात बाटे कि तोरे मामा किया जावा जात बा। अगर जो उ आई हेरे वरे लागी तो तनी सा ओका बताए जो समझाए जो रोए ना, नहीं तो चिल्ले गोहार मचावे यहीं परेशान करे सबका। हाँ अम्मा, ओसे बताए के नाई जाइत बाटन कि नाई तो अब बस हथवा चली तो वहीं एकदम से हुड़दंग मचाई परेशान कर देई। तो भैया बाबू बहिनी, आज एक चीज हम बहुत गलत करेन कि अपने बूढ़ा से ना बिना पूछे हम जाए कहिया कहूँ प्लान बनाए लेहन बाटे। ऐसन गलती आप लोग ना करा जाई। घर का गार्जियन हुए उनसे पूछब जरूरी है। अगर जो ये वीडियो आप लोग का अच्छा लगा हुए तो कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में जोन बेल आइकन घंटी हुए वहू के प्रेस कर दिया जाए और लाइक करे के तो ना भूला जाए। आप लोग के सब्सक्राइब और लाइक से ना हमें थोड़ा सपोर्ट मिलत है, मोटिवेट मिलत है, हम अच्छा अच्छा वीडियो और लेके आइत है। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।